अरे यार, लेकिन गाँव में मजे रहत ना, बॉर्डर में रहे। देखा, आज छुट्टी 15 दिन मिली है, घूमे टहरे, चला घूम लीन जाए, का करता। सही है। एकदम पूरी बगिया, एकदम सुकून मिला था। वो तो वहीं बैठ के बात करा था। यार, वो का छोड़ा था, चल। का हुआ यार, देखा, चला, चला। रुक जा, एका दाँत बेहोश करब। ऐसे ऐसे लूट ले जितना हो सब। सब लूट ले। पैसवा चोरउआ जेब में रहा था। मोबाइल मोबाइल ले जा। एका तो ना देबा। हम एका लेबै। पलटाओ एका। कुछ नहीं जा। रुको, जेबो में देख ले। अरे सब आगे। अरे, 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 बस, बस। ए, तू पकड़ के लावा, इनका हम अस्पताल ले चला। चला, चला। उठा, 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 उठा। ए, सुना नहीं, रुका रहा तो। ए, सुना नहीं, रख, रख, रख। एका पकड़ मोबाइल। पकड़, चला, ले चला, जल्दी चला, ले चला। देशभक्ति है इनका साहस। ले चला। चलो, हम यार, सही मौके पहुंच के ओका हॉस्पिटल में एडमिट कर देना है, मर जाते। हाँ यार, देखा मार मार के बेहोश कर देना। इतना तेज मारा था कहीं। हाँ यार, यार, ऐसी जंगल राज तो यही है यार, गाँव में यार। हाँ। हम लोग सोचे इतना सुकून है, देखा जात रहा, अच्छा खासा छिनैती होती है। हम लोग बॉर्डर पर है, कितनी बढ़िया से लोग इज्जत करत हैं। यहाँ तो बता। तोका 10 देब। काहे? काहे 10 ले? ओकर मुँह दाब के हम ओकर बेहोश करे। तो हम तो ढूंढ रहे ना पैसवा, तो हम ही निकाले हैं मोबाइलिया। अब जौन लेके अब मोबाइलिया ना, पहले मोबाइलिया। कौन वाली लेबे? हमका ई वाली चाहिए, मस्त है। ई वाली ये पे नई मॉडल निकली है, वो वाली चाहिए हमका। हमका ई वाली चाहिए। एमन कैमरा पप। अरे! अरे! पैसवा गिरा। ये बताओ, हम लोग आर्मी के जवान हैं, देश का सेवा करते हैं, तुम ये छिनैती करता है? इतने बड़ा हो गया। पेट पाले बिना चाहे जौन जौन। पेट पाले बिना? कमा नहीं सकता। कमा नहीं सकता। नौकरी लगती नहीं है भैया। नौकरी नहीं लगता है भैया, आर्मी जवान है हम सब, देश के बॉर्डर पे देश के सर कटाए देते हैं, शर्म नहीं लगती है तो कहीं छिनैती करता है? ऐसा करे चाहिए? ना करब अब से। उठा बैठा करे दोनों जने। बात कबो ना करबे। उठा बैठा करेगा। एक ओका अच्छे मौके पहुंचाए देना, घायल हो गया रहा ना, डॉक्टर सही इलाज कर देना, मर गए होते तो लोग ऐसा बहुत मारा यार तू सबको। आज के बाद ऐसा नहीं करोगे? नहीं, कभी नहीं। कभी नहीं ना? चल, ठीक है, निकल ले। चलो यार, देखा था, ऐसे ऐसे लोग हैं।